ननदी, हमही का समेत तू गाना गीत गावे लागी बैठ के। अरे छोटका, जानत है, शादी ब्याह के घर है तो गीत गौनई नाई गाए जाई तो नाई ठीक पड़ी, यही से हमही बैठ के गावे लागेन। हाँ, हमही के लइके नहीं। अरे तो बिटिया बहिन बुआ हो तो अतना पैबू नहीं का? ओतना तो मिलही के चाही परसदिया। अरे भौजी, तू ना जौन दिए वाला चीजिया रही ना, तौने पे जोर नाई करबू कि लाओ दे दी नंदी नंदा हो। आ जाना नाई देखा, सुबेरे सुबेरे बैठ के गावत हईन, देख लियो झूरा छोटी ननदी बढ़िया ही। अरे अम्मा, का हुआ था दोनों जनी नंद भौजाई में? तनी हमहू का तो बताओ, हमहू जानी। दोनों जनी आपस में बोल बतुआई लेते हो, बड़की पतोहिया तो के पूछते नाई है। अरे नाई दुलहिन, आओ, आओ, काहे नाई केहू पूछी, ऐसन कौनो बात ना है। वह हम गाना गावत रहन तो छोटका के ऊ लाग गए, मिनी मिनी लाग गए कि काहे हम्मे लइके गावत ही, और कुछ नाई। आओ दुलहिन आओ। अरे बुआ, बुआ हो तो दो चार गारी गलौज नाई पैबू, तो का पैबू तू? हाँ, शुभ काम में बुआ लोग का दो चार गारी जरूरे मिले के चाही। हाँ, हाँ, तो हमार भौजिये दी है नहीं, अतना लावा भुजाई कम गारी पाए हैं, जौन अभी भौजी का बाकी रहा। अरे चलो बुआ, ओतना नंद भौजाई में हुआ तो जात रहत है। बैठो, बैठो बुआ, तोहरो हाथ गोड़ में तेल लगाए दे यही घामे में, तनी भर मीज देई, आ अम्मा का लाव सार देई हाथ गोड़, मुड़ उड़ ठोक देई, तेल लगाई के। बैठो दोनों जनी। अरे दुलहिन, हमार नाई पिरात है। काहे नाई पिरात है अम्मा? शादी के घर रहा, अतना दौड़ भाग रहा तो काहे नाई पिरात हुई? लाव, लाव हम दबाई देई। हाँ, हमसे झूठ ना बोला कि पिरात नाई है। हाँ, हम जानी था कि तू दबुआवे नाई चाहत है, सरवावे नाई चाहत है। अरे नाई दुलहिन, ऐसन बात नाई है। शादी ब्याह के घर रहा तो का सिर्फ हम ही दौड़ भाग किए हन? तोरा तो थका मान लागत होई कि नाई लागत होई? आखिर तहूँ तो इंसान है। और कौनो बात नाई है, एक दुई दिन पिराई फिर ठीक आ जाई, जा तहूँ आराम कैले। ए भाई, पहले हमार सार दे मोटका दुलहिन, ओकर बाद में जाए आराम करे। हमरो गोड़वा का काहे बहुत पिरात है। हाँ, नहीं के हथवा हथवा कुल पिरात है। सार दे दुलहिन तो ओकर बाद में जाओ आराम से आराम कराओ। हाँ, हाँ, हाँ बुआ, सरही कती आही, बैठो, बैठो, हम सार देई दूनो जनी के। अम्मा हो, तू चुप रहो, तोहरो सारब तब वही लगे जाब आराम करे। अरे हमार दुलहिन अपने बारे में कब्बो नाई सोचत, हमरे ही बारे में हमेशा सोचेली। हमार दुलहिनिया। अरे भौजी, किस्मतिया चाँड़ है, चाँड़, बड़ी भागदार ही जौन इतनी अच्छी पतोह पाई हूँ। हाँ, हाँ छोटका, ई तो बात है, किस्मतिया चाँड़ तो हम रहबे करे हन। अब छोटका आई गई, अब दुई दुई पतोह होई गई ही। हाँ, अब दू दू पतोह से सेवा कराओ, तोहार तो मजा ही मजा है भौजी। अरे बड़का दुलहिन, का बनावत हियो? गोड़ धरी था सासू अम्मा। खुश रहो, खुश रहो छोटका दुलहिन। अम्मा हो, यह आलू गोभी मटर का रसेदार सब्जी और भात रोटी बनाई दिए हन। तोहर कितना दिन से मन करत रहा, तो कहेन लाओ आज बनाई देई इहे। अरे दुलहिन, बहुत नीक करी जौन बनाई दिहू। तो बैठा अम्मा, निकाल दे, खाई लिया दुई कवर गरमे गरम। नाई, नाई दुलहिन, अबही भूख नाई लाग है। अबही ये चाय पानी जानो पीते है, कितना घरी भा है। अब एक दुई घंटा रुको, अब भूख लागी तो हम मांगब खाना, ऐसन बात नाई है। अबही नाई भूखिया लाग है। तब का करे के अम्मा, अरे भीतरा कुछ काम रहा? हाँ दुलहिन, काम तोहसे नाई, काम ई छोटकी पतोहिया से, हमें कुछ बात करे के रहा। कौन बात हमार सासू अम्मा? हे दुलहिन, कही था ना, हमार बड़की पतोह आज 30 साल से आवत जात है, सबके मान सम्मान, इज्जत, देख रेख, सबके संभालत ही, घर परिवार, जिम्मेदारी, हर चीज संभालत रही। हाँ, तोहरे आवे से पहिले सब कुछ वह करत धरत रही, दूसर के नाई करत धरत रहा। जानत बाटी हमरे देह में जांगर रहा नाई कि हम कुछ कह धर सकी। सब हमार मोटकी पतोहिया आज तक करी धरी से ही, बहुत सबके सेवा पानी की सी बहुत। तब अम्मा? तब इहे दुलहिन कहित है कि अब तुहू आई गई हू, अब हमरे बड़की पतोह के ना थोड़ा आराम दे दियो। हाँ, देखो जब से आई हू 15 रोज से उहे खाना पानी कुल बनावत दनावत ही। चलो कौनो बात नहीं है, नई नवेली रहू, दो चार 10 दिन आराम में कइ लेबू तो कौनो बात नहीं है। लेकिन दुलहिन हौ, अब ना तोहरो कौनो जिम्मेदारी बनत है। अब तुहू चूल छुई लियो, खाना पानी बनाओ, सबके मान सम्मान करो, इज्जत बारी करो, सेवा सत्कार करो, जानियो। अब छोट बड़ा के लिहाज रखो, अब जेठान तहार करत ही, आ तू बैठी रहो तो नाई ठीक पड़त है ना। कहि दिया करो, "नाई दीदी तू ना करो, लाओ हम कइ लेई, ना बनाए चुनाए दिया करो।" तोहार बड़ी जेठान हुए, आज तक उहे करत धरत रही, केहू दूसर नाई करत धरत रहा। अब तू आई गई तो वका आराम दियो बहिनी, दुलहिन हौ, का कहित है। हाँ ठीक है हमार सासू अम्मा। हाँ दुलहिन, उहे आए रहन हम कहे, अब तुहू अपन जिम्मेदारी संभाल लियो। अरे अम्मा, चलो अबही कई दिन के हुए हमार देवरानी। हाँ, आवे जाए दियो, काम करे कौन बात है। जौदी हमरे देही में जांगर रही तौदी अम्मा हम करा करब। हाँ, जानत ही हमार आदत, हमार आदत हमारी ऐसन पड़ गया है कि बिना करे हम बैठ नाई पाइत है। हाँ, चाहे देवरान आई गए हुए चाहे ना आए हुए, हमसे बैठे नाई रह जाई अम्मा। ये तब्बो दुलहिन बैठे नाई रह जा त का भय, जबरदस्ती बैठाओ। हाँ, अब हुकुम लगा हुकुम, अब देवरानी आइ गई, तनी जेठानी के शासन देखाओ जेठानी के, जानी कि नाई? अब बहुत करी दुलहिन तू काम, अब करो आराम, आराम करो दुलहिन तू, हाँ, अब तुहें नाई काम धाम करे के जरूरत है। जाओ अम्मा, तुहू हयू, बिना करे हम कहाँ रह पाइब? बुढ़ंचो का देखा, केतना मुहात है मटकी पतोहिया का। अब मटकी पतोहिया हमार नाई करी काम, अब सिरिफ करी आराम, आराम करो तू। हुकुम फरमाओ, जेठान का तत्ता देखाओ। हे दादा रे दादा, बताओ ले हाल, अभी 15-20 दिन नाई भा है हमें आए, हमें एकदम नौकरानी समझ ले आई है बुढ़ंचो, नौकरानी, हाँ। हम काम वाम नाई कर पाइब, हाँ, चाहे केहू करे चाहे ना करे, इतना मुँह पे हाँ में हाँ भर दिए है, लेकिन हमसे काम वाम नाई होई। हाँ, तनी सुंदर है न हम काम करे आई इनके घरे, इनके सबके तो वैसे हमें हथवा पे लिए रहे चाहिए, इतनी सुंदर पतोह पाई गन, दिया बाती लेके पैसा कौड़ी लेके जाती नहीं रे दिन दुनिया में ना, तो इतनी सुंदर पतोह हमरे जैसन ना पौती, हाँ, ई मोटा गदरी जैसन पौती। देखा हमार जेठान कौनो करम लायक नाही, तबो या बुढ़ंचा वही वाली करत हिन। यहाँ इतनी हम सुंदर हन, हमार कौनो घर में रवे नाही है, रवे। कुछ तो हमें करे के परी, ऐसा काम नाही चली कि हम जौने मारे हमार बुढ़िया कुछ सुने, हमर ही देखे, हम ही माने जाने। ई जेठनिया से भी बढ़ के जाने। हरदम देखा बड़की पतोह, बड़की पतोह, बड़की पतोह, तंग आइ गया हन एकर हम बड़की पतोह नाव सुन सुन के। हाँ। इतना सास पतोह में प्यार ठीक नाई है। ई सिर्फ प्यार हमरे सासू अम्मा के हमरे लिए होए चाही, दूसरे के लिए नाई। अच्छा ठीक है, तोहरे दुनो जनी मिलजुल के बना चुनाई है, ओकरे बाद में हम जाई थे दुआरे बैठी था, अब हमरे भूख लागी तो हम जब कहा तब ले आए हुए दुआरवा खाई लेबे घमवा में। ठीक है दुलहिन, अपने बुआ के अलबत्ती दे दियो खाई लिए, भुखान हुई है। हाँ नहीं तो कहाँ की देखो आए हन कोनो खाना पानी नहीं पूछती समय समय पे, दे दो अंदर खाई लिए। ठीक है। ठीक है अम्मा, ला हाली से माज धोए ले आई, ओकरे बाद में धोए जाई कुछ हुए। नहीं बड़की जीजी आज फिर अगुआ जाइए, जाइए बनावे नावे लगिए, तब बूढ़ा में फिर चार बात सुनाइए, कहीं अपन जिम्मेदारी उठाओ, यस वस दुनिया पंचौरा बताई है, तो हमें फिर लागी रिस। यही से ना, यही से जाए हम ही हाली हाली बनाए बनाए ले आई, है नहीं काय। हाँ, सोचे रहन का होई गए, सोचे रहन बड़ी जेठान है, अपन करिए धरिए, अब इतना काम धाम नहीं करे के परी, लेकिन यहाँ आए देखें तो बड़ी जेठान का आराम करवाया जाता है और हमसे काम। तो ठीक है, कौनो बात नहीं है बुढ़ंचा, करवा ले जितना हमसे काम करवावे खुए। तोहार बड़की पतोहिया नीक है ना, और तो सब खराबे है तोहरे नजर में। मने तनी हम सुंदर रहनी, सोचे चाहे हमरे सुंदर की पतोहिया काम धाम करी, ओकर हाथ वाथ घिस जाई, हाँ, बेकार हो जाए, ओकर सुंदरता घट जाई, लेकिन केहू सोचे वाला नहीं बाटे आज के जमाने में। सोचे रहन कि हमें सब अपने हथवा पे लिए रही, हथवा पे, हथवा पे का पहुआ के धुरिया हमें समझत है सब, ये जानो। वह मटकी, मटगदरी जौन है भैंसिया, वही सब मानत जानत है। हमें तो एकदम बेकदर बनाए है, बेकदर, भले से हम सुंदर है। अच्छा, त ई चलत है छोटकी पतुआ के दिमाग में। आजे तो हम इनके दिमागवा के बतिया बीन पाए हन। हाँ ना, इनके घर में हम अगिया कैसे लगाए पौतन? इतना दिन से सोचत रहन ला छोटकी पतोहिया से कुछु कही। अब बड़की पतोहिया से तो हमार दाल गल नाई पावा, उ तो हमार सुने से रही, हम खुदे झटकार के, फटकार के किनारे कई दियत। इसे वैसे तो नाई कुछ कहे मिलत, लेकिन छोटकी पतोहिया से डर लागत रहा कि इहो ना वही मेर हुए भाई। लेकिन आज हमार शक और हमार जौन डर रहा कुल खत्म हो गए। आखिर आज आई जाए ऊँट पहाड़ के नीचे। हाँ, हमार दाल ई छोटकी पतोहिया से गल सकत है और केहू से नहीं। जौन भौजी बहुत आराम करत ही ना, बहुत आराम फरमावत ही ना। अब देखो इनके जौन ई प्यार मोहब्बत से घर जौन बंधा है, देखो हम ई बंधन कैसे तूड़ीता है। बस घबराओ ना भौजी, ज्यादा दिन का ई सुख ना ज्यादा दिन का तोहरे लिए नाई बाटे। बस कुछ क्षण में ई सुख ही दुख में बदले वाला है। तोहार जीना हम ऐसन हराम करवाइब ना भौजी कि तू ही का जनबो, पाती पाती रोइबो। ना रोइब ना त फिर हमरहू कलौती नाम बदल दिहू। अरे दुलहिन, ई तू का करत हियो? का करब का बुआ, माजित है। ये तो हुआ तो कहे था दुलहिन कि तू काहे माजत हियो? ना भाई 15 ना भी बिसवारन भा है तू आवे। अबे हाथे माई की महीनी छुटबे नाई करा। आ तू माजे बैठ गई दुलहिन, माजे बैठ गई तू। हाँ बुआ, तब का करी? बूढ़ा कहतिन कि बड़की जीजी कुछ नाई कही है, अब तू ही का सब कुछ करे धरे के पड़ी, सारा जिम्मेदारी तू ही का उठावे के पड़ी। तब माजे के नाई पड़ी बुआ। वही कहा थी ना बहिनी, कहा दिया, उठा, उठा, तुम्हें नाई माजे धोवे के जरूरत है, उठा। अपना एक ठो आ रही हमरे घर बियाह का हमार भौजाई, 4 महीना कुछ दिन कवा नाई तारे रही, एक ठो गिलासवा हमरे नाई ठुआए रहन, सारा काम धाम सब हमरे सब कई ढारत रहन, एक्को काम नाई करे धरे दियत रहन। अब अपने दाई देखो, अपने पतोहिया के केस तारत गारत ही, अभी 10-15 बिसवारन नाई फात हुए आए, और केस तुमसे देखो खांची भर बर्तन मजावत ही। सासू अम्मा जब आ रही तो कुछ नाई करत धरत रही। अरे मजाल हुआ दादा, तू चिमचवा धोए दे दिए हुए हमरे खाए लिए हुई। हाँ, ये काम नाई करत रही, ये काम। अब बल्कि हमरे जब करहु जात रही तो हमरे मना कर दियत रहन कि ओ बुढ़िया के, हमरे जन भौजैया के अपनवाए लेई। कुछ त कुछ अइसन किहे कि वही के कहे में चलत ही, वही के माला जपत ही, वही के हरदम बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, ई खा ले बड़की पतोहिया, यहाँ चली जा बड़की पतोहिया, सूत जा बड़की पतोहिया, राम कइले, ई कइले। हमहू थक चुकी हन। अतना तो केहू के बारे में नाहीं सोचत ही, जतना ओकरे बारे में सोचत ही। हे छोटका दुलहिन, अगर हम जैसे कहा तैसे तैसे करबू ना, तो एक दिन देखियो बूढ़ा तू ही का सिर्फ मनिहे जनिहे। ओका ना अपने दिलो दिमाग से, यहाँ तक कि अपने घरहू से निकाल सकत हूँ, जानियो। फुराई बुआ, का तू हमार साथ देबो ई कुल करे में, आय? हाँ बहिनी, काहे नाहीं देबे? हम अंधियर नाहीं देख सकी था, केहू के ऊपर हुआ अत्याचार नाहीं देख सकी था बहिनी, तो काहे नाहीं दुलहिन देबे हम तोहार साथ? ठीक है बुआ, तब आज से जौन जौन कहबो, जैसे जैसे कहबो, वैसे करब हम। हाँ, जैसे हम ये चाहते कि जैसे बड़की जीजी मोहाती बूढ़ा, तैसे हमहू के मोहाए। हम एकदम नौकरानी ना समझे, नौकरानी, हम केहू नौकरानी नाहीं हुई। और का? हम ये चाहते कि हमहू के अपने बिटिया समान प्यार करे, मोहब्बत करे। अब हम तो कराए के तो खवाए नाहीं सकित है अपने जेठान जैसन। तब अब तोहरे ही कहे पे हम चलब। हाँ, जौन जौन कहबो तैसे तैसे करब। एक दिन जरूर हमार सास हमार होइ जइहैं। हाँ, तब का दुलहिन, बिल्कुल होइ जइहैं। जैसे जैसे हम कही था तैसे तैसे करो। एक दिन देखियो, देखियो, एक दिन ना आए के तोहरे गोड़े के पौली चाटी ना बूढ़ा, तो तू ही का जानबू। ठीक है बुआ, तब आज से हमरे जिंदगी के डोर तोहरे हाथ में रही, तोहरे हाथ में रही। अब जौनी ओर घुमाबू, वही ओर हम घूम जाब। हमार बुढ़ऊ जब जिंदा रहीन, त जानत रहीन कि हमरे दुई बेटवा हैं, त दुई करधन बनवाए दीन ना अपने मेहनत के कमाई से। हाँ, त एक ठो त पतोहिया का बड़की के दइ दिए रहेन, आ छोटकी पतोहिया का बारी हुए, त सोची था मुँह देखउआ त वैसन कुछ दिए नाहीं हम, त लाओ ये करधनिये दइ देई। त जाए के सोनरा के यहाँ से पालिश वालिश कराए आए रहेन, काहे कि पुराने जमाने के होइ गया रहा, त कलर वालर तनी भर उदित लागत रहा, पहिरत नाई बनत, चमक खतम होइ गया रहा सोनवा पैकी। त इसे गएन हमी चटका लगवाए आएन सोनारे की यहाँ। आ देखा चम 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 करे लाग। त सोची त ये लाओ छोटकी पतोहिया के दइ देई। हाँ, मुँह देखउओ होइ जाई आ हमरे मर्दे के शौको पूरा होइ जाई, जौने शौक से बनवाए रहा कि हाँ हमार पतोहिया आई, हमार पतोहिया के पहिए, दुई ठो बनवाए के गए रहीन इन्हीं सबके लिए। तही नाते अब हमार तो समय रह नाई गया कि हम पहिरब ओढ़ब। हाँ, केका हम देखाई? हमार कौन उमर रहि गा है, बुढ़ो नाई बाटे कि हम पहिरी ओढ़ी ओका देखाई। अब दइ दीत है अपने पतोहिया का पहिरे ओढ़े। हमार बुढ़वा इतना शौक से बनाए के गए रहा, भलाई तो दइ दीत अपने छोटकी पतोहिया का। छोटका दुलहिन, ए छोटका दुलहिन, कहाँ है ये दुलहिन? ए आओ तनी हरिया कमरवा में हमरे। आई था अम्मा। का हुआ अम्मा, का बुलाइयो? हे छोटका, छोटका हो, देखो, तोहरे बुढ़ऊ ते दुनिया में रह नाई गइन, लेकिन आपन तोहफा तोहर मुँह देखाई छोड़ के गइन। ई हमरे और हमरे बुढ़ऊ के तरफ से तोहरे लिए एक खूबसूरत तोहफा हुए, ई रख लियो मुँह देखाई के। हमरे लिए हमार सासू अम्मा सोने का करधन? हाँ दुलहिन, तोहरे लिए। हमार बुढ़वा दूनो पतोहियन कती सोने के करधन बनवाए के गए रहा। हाँ, तो बड़की पतोहिया के तो जानो दइ दिए रहन। अब तोहार बारी है दुलहिन, ले आओ आपन अमानत हमरे दूनो जने के तरफ से, हाँ, ई सोने के करधन। अरे हमार सासू अम्मा, हम सपना में नहीं सोचे रहन कि इतना सुंदर और सोने के करधन हमें मिल जाई। अरे दादा रे दादा, हम तो फूले नहीं समाब हमार सासू अम्मा, फूले नहीं समाब। हाँ दुलहिन, जब हमरे बुढ़वा बनवाए के लेके आ रहा दू दू ठो, तो हम फूले नाई समात रहेन। कहत रहेन, एक ठो सबके मर्द बनवावत है, हमार मर्द दू दू ठो हमरे कत्ती लाए है। लेकिन जब हमार बुढ़वा कहिस कि तोहरे कत्ती नाई हुआ, ई हमरे दूनो पतोहियन कत्ती हुआ, तब वो हमें खुशी रहा, चलो हमरे बेटवे, हमरे पतोहिया कत्ती तो बनवाए बा बुढ़वा। तो हमहू पहिरेन एक दुई चक्कर, ऐसन बात नाई है जब हमार बुढ़वा जियत रहा, लेकिन अब हम का करब पहिर ओढ़ के, जब हमार बुढ़वे नाई रह गए, केका देखाई हम सलहा सिंगार कई के। त दुलहिन, ई सब अब तहरेन के हुए, लियो रख लियो, हिसाब से रखियो दुलहिन संभाल के। हाँ, इधर उधर ना हुए पावे, बहुत महंग है ये जानो, 20-25 तोला से तो कम ना हुए, बहुत महंगा। जाने तो सोने का महंगाई आसमान छुई गया है दुलहिन, तो संभाल के रखियो जिम्मेदारी से। अरे अम्मा, तू चिंता ना करो, हम बहुत संभाल के रखब, ये जानो, जानो ज्यादा संभाल के हम रखब ई करधनिया। हाँ, तू ना जानत हो कि हमें कितना बड़ा खुशी मिल गया ई करधन पाई के। हाँ दुलहिन, लियो ले जाओ। चलो दादा, आज छोटकी पतोहियो के करधनिया दई के छुट्टी पाएन। हाँ, का करे खाए, अपन करे धरे, अब नीक से रहे सबे जनी। हाँ, ठीक है। अब ई जिम्मेदारी हम कब तक संभाल पाइब? ई कुल हमसे हम नाई संभाल जाई। हम अपने आप का नाई संभाल जात, हम सोना चांदी का संभाल पाइब? अब धीरे धीरे जतना कुल रही कुल अपने पतोहन के उठाए उठाए दई देब, अपन धरे उठाइए, पहिरिए ओढ़िए। का करे, कौने दिन रात कतिए मनई बनवावत है पहिरे ओढ़े कती तब। अटरिया पे कूद रहा मोर सजनवा, अटरिया पे कूद रहा। कि लाओ बुआ के सुनाई देई। चलो खैर, कौनो बात नाई है। ये दुलहिन, ई बताओ खुश काहे है? कौनो बात के खुशी है दादा? तनी हमहू बताओ। हे बुआ, सासू अम्मा ना जतना गलत देखात हिन ना, उतना हई नाई। आज हमें पता चली गए। इतना मोट का, इतना सुंदर करधन हमें दीन सोने का कि तहसे काव बताई। बहुत अच्छी ही हमार सासू अम्मा। हम तो जानत रहन कि हमसे प्यारे नाई करतीन, लेकिन हमसे वो बहुत प्यार करतीन, बहुत प्यार करतीन। देखा, इतना महंग का 4-5 लाख का जानो हमें सोना, वो करधन दीहिन ही। अरे दादा रे दादा, जब से दीनी बुआ, तब से वह नजरिया में करधनवा घूमत है हमरे। आ इतना खुश है, इतना खुश है कि मना कहत है खुशी के मारे ऐसे झूमी गाई। बहुत खुश है हम बुआ, उ करधनिया पाई के। बहुत सुंदर है ये है। हमार बूढ़ा हमसे बहुत प्यार करत हन, बहुत प्यार। आ गई ना बहिनी, आ गई ना, अपने बुढ़िया के चाल में फंस गई ना तू। ई का कहती बुआ? अरे दुलहिन, उ कुल हमरे भौजैया के चाल हुआ तुम्हें फंसावे के। हाँ, चाल हुआ ये जाना, उ कौनो सोने वोने के करधन नाई हुआ है। उ ना चानी का करधन हुआ, चानी का है। और पे ना पालिश चढ़वा दे, तुम्हें खुश करे के मारे। ये जानो, सोने का पालिश चढ़ा हुआ, पर सोना नाई हुआ, वो सोना। सही बुआ? हाँ, तब का? और का, हम खुद अपने काने से सुने हैं कि उ तुहें देखे जरत ही, आ सिल्का जौन करधनिया रहा ना, तवन तो अपने मोटकी पतोहिया का दई भय है, आ तुहें ना चानी का खरीद के पे सोने का पालिश चढ़वाए के तुहें टरकाए दीहिस कि ऐसे हमार पतोहिया खुश रही, गज रही और घर के सारा काम काज करी। वही मारे तो तुहें चूतिया में पढ़ाइसी, आ तुहू भल भाई की चूतिया बन गयू। हाय रे दादा रे दादा, एतना बड़ा बेवकूफ बनाइसी हमार बुढ़ंची। आ दुलहिन, हम एकरे साथे रह चुकी हन। ये हमार भौजाई नाई, भौजाई के नाम पे ना नागिन ही नागिन। कब डस लिया फतहर बन के, कौनो पता नाई है। इसे से बच के रही दुलहिन, बताए देइत है। आ ना विश्वास है ना दुलहिन, तो दे दे हम करधनिया। ला हम सोनारे के यहाँ से पलिसिया उतरवा के ना तोहरे सामने लाइके दे दे ना, तो हमरहू नाम कलौती नाई। हमहू एकरे साथे रह चुकी है, लेकिन अब का करी, भौजाई हुए। अब हम कुछ बोल दे उल्टा सीधा तो हमार नैहर छूट जाई, इना ते हम नाई बोले जाई था। का करी, बर्दाश्त कर लिए था। भाई तो हमार रह नाई गए, ये भौजाइये भाई। आ तोहरे सबके नाते हम ऐसे बोली चाली था है, तोहरे सबके महिया लागी, तो अब कैसे मिलजुल पाई भी, नाते नाई कुछ बोले जाते जाई था। जौन करत ही करे देते ही, का करी दुलहिन। लेकिन अब हमरे सब चुप है, लेकिन तोहरे सब चुप ना बैठाओ, नाई जानत हो। एक ठुक तो जानो मोहात है, लेकिन तुहे नाई मोहाती ना, तोहरे ऊपर कुल बिसाई। हाँ, ये जान लियो। तोहर रोए ना, तोहर रोआई ना छूटी, जिंदगी तोहर अपार कई दे जीना, यो जान लियो दुलहिन। हम अपने साथे ऐसा नाई होए देब बुआ। हाँ, हमरो अपन जिंदगी है, हम अच्छे से जिए चाहिए था। कितना खुश रहे ना उ करधन पाई का, लेकिन उ करधन तो चानी का निकरा, चानी का। ए बुआ, जब ऐसन बात है, तो हम दीता तुम्हें उ करधन, आ जाके उ पालिश उतरवाए आओ। हम सूरे देखा चाहित है कि सच में बूढ़ा हमरे साथ इतना बड़ा गद्दारी की। हम अपने आँखी से देखा चाहित है कि हमरे साथ इतना धोखा हो सकता है। तब हम बूढ़ा से बतुआब, ले आओ पालिश उतरवाई के, ले आओ बुआ। ठीक है बहिनी, दे दियो करधनिया, लेकिन बतुआए से कुछ नाई होई। बस हम जौन कही था, जैसे कही था, हमरे कहे पे चलो। देखो, ई बुढ़िया ना तोहरे हाथ के गदियरी पे नाचिस ना, तो हमरहू नाम बदल दिहु। हाँ, ठीक है बुआ, तब बताओ आगे का करे खाए। ठीक है बुआ, अब उहे हुए जौन तू चाहिबो। बूढ़ा, आज तो तहार काम हम तमाम कई दिया। अरे अम्मा, का होई गए? हाय, का होई गए तुहे? अरे दुलहिन, कौन कौन आए के हमार मुँह तकिया से दबाई के हमें मारत रहा था? अरे बाप रे बाप, सांस फूले लाग रहा, हमार रुक गया रहा, ससिया मरे वाली रहन। ये जानो, ये जानो, कहाँ कैसे भाग गया दादा। नहीं, आज हमें मार के छुआड़ा, हमार मौतिया आई गया रहा दुलहिन, आई गया रहा हमार मौतिया। अरे दादा रे दादा, सांस फूलत रे बपई हमार। हाय रे मोरी मैया, किया हो सकत है अम्मा जान तू है? ई तकिया से मुंह दबाई के मारत रहा, किया हो सकत है तू? अरे दादा, रे दादा, तू ठीक ही ना अम्मा? ठीक है ना? हाँ, हाँ, दुलहिन, हम ठीक आई, लेकिन ये जानो, मारे मारे से बची है। कौन कौन दलिद्दरवा? दहिजरा पूत भतार काटी, पता नहीं कौन रहा, मेहरारू रही, मर्द रही, पता नहीं दादा। ये जानो, घर चोरवा रहा, आई हमें मारत रहा, मुंह दबाई के, तकिया लाई के रे दादा। अच्छा अम्मा, ढील होई गे बुआ। आज हमार भौजी तो गटई पकड़ के बैठी बाटी। मरे मरे से बच गए, सब दाईं ओर रटत ही। अरे दादा, आज हमार कलवा आए रहा, अरे बाप, आज हमें मार डारे रहा, घर के चोरवा रहा, किया रहा, लेकिन जान नाई पाई के रहा। अरे बहिनी, ऊ मेर तू भाग्यू कि भागे रास्ता न पायू। हाँ बुआ, मजा तो हमें बहुत आइगे सही में। हमरे साथे जस किहे रही ना बूढ़ा, आज बूढ़ा पूरा फल पाई गई। तनी भर और दबाए होते ना तो बूढ़ा टपक गए होती हो बुआ। टपक गए होत तो ठीक ही रहत। अब बस दुलहिन, अभी एक काम और बाकी रह गया है। अब ई कुल इंजाम ना सब मोटकी पे लगावे के बाटे, हाँ, कि बुढ़िया का लागे कि ई जौन सब हरकत कीसी ना, सब मोटकी कीसी। जैसे ना मोटकी से नफरत करे लागे बुढ़िया, नफरत, और तुमसे सिर्फ प्यार। हाँ, हाँ हो बुआ, अब तो बुढ़ंचा हमसे प्यार करबे करिए। हाँ। अब यतनो हरकत पे ना प्यार करे तो बहुत गलत बात है ना। अगर नाई प्यार करी तो अभी तक कम दबाए रहे इनका मुँह तकियावा से, अब की तो गटैया इनका घोट दिया घोट। चलो, चलो दुलहिन, इधर उधर होइ जावा जा, ना तो केहू देख लिया ना तो दिक्कत होइ जाई। हाँ, हम सब के कराए पे पानी फिर जाई पानी। हाँ, सही कहा थी बुआ। ए हे बुआ, जौन करधनिया दिहे रहन तुहें, पलिसिया छोड़ाई के लायक दिहू नाई हम्मे। हाँ, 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 दुलहिन बतावे से रहन। अरे दुलहिन, उ चनियो क नाई रहा। अरे दुलहिन, उ पितरी दिहे रही तोहर बुढ़िया पितरी। पितरी? हाँ दुलहिन, तुहें बहुत बेवकूफ बनाईसी, बहुत। इहे जानो कि गटई दबावे वाला काम करबे करीसी बुढ़िया। हाँ, हम तो तोहरे दरिया पोतन तो दबाई दिए होतन, अब मरी गए होती, उच्छिन्न होई गए होती। एक ठो पतैया का सोने का दिया थी, एक ठो पतैया का पितरी पकड़ावत ही, पितरी। कहा तो गयन हम सनारे किहाँ देखेन, पितरी ठहरी के वहीं बहाई के चली आयन। आयन का करी हमार सुनर की पतैया, पितरी पहिरे के ओकर उमर है कि सोना चांदी के पहिरे के उमर है, बहाई आयन वही, हैं? उ दुइयो कौड़ी के ना बिकात। सही में करधनिया पाई के जतने खुश रहन, वतने अब रोई थे। जौन हमरे किस्मत में नाई रहा, तौन हमें का मिली? जब हमरे किस्मतिया में यही लोग सब रही, खतरनाक लोग, तो कहाँ हमार किस्मतिया बहुर सकत है? सब हमरे साथे चालबाजी करत है, सब हमें धोखा दियत है, सब। सिवाय तोहरे, सिवाय तोहरे हमार बुआ, तू हमें बहुत समझती, बहुत अच्छी हो तू, बहुत हमें महात है। भगवान सबके तोहरे जैसन बुआ दिए, सबके। ना रुआ हमार बच्ची, ना रुआ। सोने का नाई तो तोरे कती हम चांदी का जरूरे बनवाई देबा, वैसे नीक सुंदर करधन बनवाई देबा तोरे कती, ना रुआ। नाई बुआ, हमें कुछ नाई चाही, वैसे तू इतनी गरीब है, तू हमें ना दियो सोना चांदी, हमें नाई जरूरत है, हम ठीक है, नाई पहिरब तब सुंदर है। हाँ दुलहिन, ऊ तो बतिया है, तू नाई पहिरबू कुछ तब सुंदर है। ठीक है बुआ, जाई था हम। पियावर सोना निकरा रहा पियावर, लेकिन ई ना जानो दुलहिन कि तहार बूढ़ा तुहे धोखा दिया थी, धोखा तो हम तुहे दिया है। माला माल होई गयन उ करधन बेच के माला माल। अरे दादा रे दादा, इतना रुपया पाई गयन कि धय उठाए नाई पाई थे। तोहरे आँखी में हम ऐसन नफरत का पट्टी बांधेन ना कि तुहे बुढ़िया गलत, जेठनिया गलत और सब सही तुहे देखात है। गलत के सही, सही के गलत होई गए। का भय अम्मा, काहे उदास बैठी ही हो? का करी दुलहिन, जब घर के मनई दुश्मन बन गई, तब का करी, उदास ना रही? पता नहीं कि अब देखो राती का हमार गटई दबाए जात रहा, हमें तकिया से मारे जात रहा। अब तो हमें रतियो का सूतत डर लागे लागे दुलहिन, डर लागे लागे है। अब क्या का हम जानी कि हमार दुश्मन हुआ कि हमार हित हुआ। ई नाते बैठी रहिला रात रात भर सूतित नाई है, बैठे बिहान हुआ लाई है जानो दुलहिन। आखिर पता नाई के हुआ हमसे इतना दुश्मनी निभावत, हम नाई समझ पाई था। जानू जाते तब वो ठीक रहत, एक बार पता चल जात तब बताउतन वही लागे। हाँ, जस हमार जीना हराम किया ना, फिर ही पता चल जात कि हमसे बाजब कितना दुश्वार चीज हुए। ये सासू अम्मा, अगर तू बुरा ना मानव ना, तो हम उस शख्स का बताई सकित है कि उ के हुए, जौन तोहर तकिया से मुंह दबाए रहा, तुहे मारे के कोशिश करत रहा, लेकिन हम ओकर नाव नाई लेब, हिंट जरूर दे सकित है। ए दुलहिन, बताओ के हुए कि हमें मारे के कोशिश करत है, बताओ, बताओ, तब हम ओकर जीना हराम करी, के हुए बताओ। ए अम्मा, उ केउ नाई, उ केउ नाई, हमार जेठान हुआ, जेठान। अम्मा हो, हमार सोने का करधन जौन रहा, जब से तू हमें दिहे रही, तब से हमें देख के जरत रही, और जब से तू हमें माने मोहाए लागी हो सासू अम्मा, तब से मैं तुहे देख के जरे लागी ही। ई नाते तोहार काम तमाम करे चाहत रही, का तमाम। ई का कहत ही दुलहिन? हाँ अम्मा, अच्छा ई बताओ कि जब तोहर तकिया से मुंह मुनान रहा, तो ओकरे बाद तू केका देखे हो सबसे पहले? सबसे पहिले तो हम मोटकी पतोहिया के देखे हन अपने। हाँ तो बस, बस सासू अम्मा, वनही हुए और केउ नाई हुए जौन तुहे मारा चाहत है, वनही हुए। वो सोचत हिन अपने रास्ता से तुहे हटाई देई और सारा राजपाट हथियाई लेई। सब कुछ छीना चाहत ही तोहसे, सब कुछ तोहसे और हमसे। जब से तू हमें करधन देहू तब से वो देख के तुहे जरत ही, सुलगत ही, यही से तुहे मारे के कोशिश करत ही। ऐसन बात है तो हम आज मटकनों का छोड़ब नाई, छोड़ब नाई मटकनों का। वो हमें मारे के कोशिश करत ही, हमरे ही खाते हमरे पतरिया में छेद करत ही। बोलाई तो मटगदरौ का। मटगदरी, ए भैंसिया, मटकी रे, कहाँ है, बाहर निकल। आज तो अच्छे क्लास लागी मटगदरौ का। का हुआ सासू अम्मा, का बलावत हियो? ए छोटका दुलहिन, आपन करधन लइके आओ जौन हम दिहे रहन। हे बड़का दुलहिन, तुहू आपन करधन लइके आओ जौन दिहे रहन, बस। ठीक है सासू अम्मा, हम अबही लइके आइत है। अरे सासू अम्मा, ई तू करधनिया काहे मांगे लागियो? हम बताएन चोरवा कनौआ कि तुहे के मारत है तो तू करधन मांगे लागियो। आए काहे? कुल हम नाई जानित है, उ हम बाद में निपटब, पहिले हमार चीज हमरे पास होए चाही। तू का खड़ी होई के ताकत हियो? जा तू लइके आओ, जौन हम तुहे करधनिया दिए रहे, लइके आओ। अरे दादा रे दादा, हम कहाँ से करधनिया लइके आई? हम तो बुआ का दे दिया रहन करधनिया, उहो पितरी का रहा। आज ना बुआ के दिए होतेन तो आज बूढ़ा के मुंह पे लाए के फेंक देतेन, लेकिन अब का करी? जा दुलहिन लइके आ जल्दी। हाँ हाँ अम्मा, जाई थे लइके आई थे। ले सासू अम्मा, ले आन करधनिया। हाँ तू तो ले आयो, ठीक है। ए छोटका दुलहिन, तोर करधनिया कहाँ गए? तू काहे नहीं लइके आयु? ला तू। सासू अम्मा, हमरे कपटवा में नाई बाटे, हमार हेराई के, के चोरा लिहिस हमरे कमरवा में की सासू अम्मा। हम गएन देखेन तो रहबे नाई करा। केहू डाका पड़ गया हमरे कमरवा में, डाका करधनिया चोराई ले गए सासू अम्मा। चोराई ले गए? तो ये हो सकता है। अरे दादा रे दादा, 4-5 लाख का करधन आ चोरी होई गए। हाँ दुलहिन, तू ये कहा चाहती हो? हाँ, हाँ, अम्मा, चोरी होई गए। इतना हिफाजत से ताला मार के धरे रहन, पता नहीं कैसे चोरी होई गए। अब जाने ना हम, यानी कि यह मटकी पतहिया, मटगदरी जौन बाटी भैंसी हमार पतहिया, यह चोराई लिहिसी, यह चोराई लिहिसी, और केउ नहीं चोराई सी। आखिर हमरे घर में और केउ है ये जौन चोरी कैले डाका पर जाई, यह हुआ, यह चोरी कीसी। सासू अम्मा, तू का कहत है? हम करधन चोराइब? अरे, हम तो तू पहिले दे दिया रही, हम का करब करधन? का करब सासू अम्मा, दुई दुई करधन रख के? देखो, हमार वाला तो है ना हमार, हम का करे जाब दूसरे के डाका करे, दूसरे के हम करधन चोरी करे, का करे के जाबे? का करबे का? बेच बिकिन के खा लेबे और का? पहिले तो अपने देवरनिया के देख के जरत रहे, हम एका मानत मोहात रहन। अब ओकरे बाद में जब एका हम करधनिया दिहन, तो ते हम्मे देख के जरे लागे, हमार तकिया दबाई के मुंह मारे चाहत रहे हम्मे। हाँ, और अभी कुछ नहीं पाए तो ओकर करधनिया चोराई लिए कि अब ससुइया मांगी करधनिया, तो छोटकी देवरनिया हमार कहाँ से देई? अब निंदा हुई, शर्मिंदा हुई, झगड़ा बवाल हुई, घर में मार फौजदारी हुई, नाते ते ओकर करधनिया चोराई लिए। सच बात है ना छोटका दुलहिन, सच बात है ना? हाँ सासू अम्मा, सच बात है। सासू अम्मा, तो विश्वास नहीं पड़ी, बड़की जीजी के हम अपने कमरवा में 2 घंटा पहले देखे रहे, वनही चोराई हमार करधन और केउ ना चोराई सी। आई रे दादा रे दादा, तोहार बड़की पतोहिया तो एकदम चोर ही भौजी, चोर। जा दादा, छोटकी पतोहिया के करधनिया डाका पई गए। ए छोटका बहिनी, नंदरानी हो, तू तो जानत रही ना कि तोहार भैया दुई करधन दी ना, दुई पतुआ रही, दुई करधन बनवाए का, गढ़वाए का अपने सामने धई के गए रही, मर गए रही, तू तो जानते है ना। अब बोलत काहे ना आई उ? हाँ, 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 भौजी, हाँ, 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 हमरे सामने ही धई के गए रही दुई करधन। बताओ ले हाल, अब का करी हम मटकी के साथे, का करी? एका घर से निकाल देई कि मारी गरियाई कि अपने बेटवा से तिलाक कराई दी, का करी? कुछ समझ में नाई आवत। तू ही बताओ नंदरानी, का करी एकर, एकर साथे का होए चाही? ई बुआ के सामने धई के गए रही करधनिया बाबूजी। अब बुआ तो हमसे कहत हईन कि तो पितरी हुआ, कहतिन वही हम बहाए आयन, पितरी रहा, ना चानी रहा, ना सोना रहा, तो पितरी रहा, और फिर हमरे हाथे में नाई मिला। यानी कि हमार करधनिया सोने का रहा, सोने का, ई नाते बुआ जपत कइली। अब हम का करी, बड़की जीजी त झूठा इल्जाम लागत है। जब सोनवे रहा त बुआ काहे हमसे झूठ बोली? लागत बाटे बेच बिकिन के ना, जौन पैसा रहा कुल अपने हवाले कइली, हवाले। नंदरानी बताओ, बताओ काहे नाहीं हो? का करा जाए मटकी के साथे? हाँ, बताओ। का करा जाए? भौजी, निकाल दे अपने घर से। का करबो ऐसन मनइन के राख के अपने घर में? हाँ, निकाल दे, भगाए दे ऐसन मनई के अपने घर से। ऐसन चोरी छिनारी लोग के नाई रखे के चाहिए अपने घर में। हाँ, आज करधन चोराई, बिहान कुछ चोराई, परसों मनई मार डारिहैं। ऐसन कुल मनई के नाई रखे के चाहिए। आ तोहर गटैया तो दबाए रही तकियावा से, बताओ मर गए होतू तब का हुआ? भगाई दे ऐसन मनई के, राखियो ना अपने घरे दुआरे। हम तो ये कहा, भगाई दियो। सही कहत ही नंदा रानी, भगाई देही के चाही। भाग जा हमरे घर से, भागा, भागा हमरे घर से, निकलो, ली लागे अपन झरिया झंडी लेके, अपन बोरिया बिस्तर लेके निकलो, भागो हमरे घर से। ठीक है हमारी सासू अम्मा, ठीक है, जब तुम्हें यह लागत है कि हम चोराई, तो हम निकल जाइत है घर से, हमेशा हमेशा के लिए दफन हो जाइत है। ए बड़का दुलहिन, हमरे घर के लक्ष्मी, हमरे घर के चिराग, तू कहाँ जात हियो? तुहे हम नाई कहे हन, हम जौन तोहरे बगलिया खड़ी ना, हम उन्हें कहे हन कि ये घर से निकरो, भागो, तुहे नाई कहे हन दुलहिन। हाँ ननदा, तू ही का कही था, तू ही का चट्टिनियो, तू ही का कही था, निकल जा हमरे घर से। ई काम तो हमें बहुत पहिले कह दिया करा, लेकिन तू हमें ए घर में राख के पछताई था, जौन आए के हमरे दोनों पतोहन के बीच में आग लगाई दियो, हमरे घर में आग लगाई दियो कि मारी पूरा बार डारी हमार घर। अरे भौजी, ई तू का कहत हियो? हम कुल जानी थे, तोहर हर सच्चाई जानी थे। तोहरा दोनों जनी के का लागत है कि हम कुछ जानी नाई है? हम सब जानी थे कि हमरे ऊपर हमला करे वाला किए हुआ है और ई करधन चोरी करे वाला किए हुआ है। और चोरी नाई भा है करधन, करधन ई छोटका ना उठाए के तुहें दे दिही ही, पितरी समझ के। हाँ, पितरी समझ के दी। तोहरे दोनों जनी के जतना रहा ना, कुल हम समझित है। तोहरे सबके हम काहे की बात सुन लिए है। तोहरे दोनों जनी बतुआत रही ना घर के पिछवारे, तब्बे हमहू हमार मटकी पतोहिया सुन लिया गवा गए है। बस तोहरे सबके हाँ में हाँ भरत रहे कि तोहरे सबका सच्चाई, तोहरे सबका सच्चाई सामने लावे के नाते। और आखिर अंत में तोहरे दोनों जनी कबूली नाई कि घर का चोरवा तोहरे ही दोनों जनी हो। ए सासू अम्मा, हमें माफ कर दियो। हम बहुत खुश रहे, तू हमें करधनिया दिया रहे, लेकिन यह बुआ जौन है, तन हमें भड़काए के, बहलाए फुसलाए के उ करधन हमसे ले ली। कही, "अरे, उ तो चानी हुआ है, ओपे पालिश चढ़ा है सोने का, ला हम सोनरा किहाँ से दूध का दूध, पानी का पानी कराए लाई।" और गई करावे, वही रह गई। कहा थी पितरी हुआ, गल गरा बायन। हे सासू अम्मा, हम बुआ के बाती में आई गए, हमें माफ कर दियो, माफ कर दियो हमें। हमसे बहुत बड़ी गलती होई गई, बहुत बड़ी गलती। चलो, कौनो बात नहीं है दुलहिन, लेकिन सोच समझ के काम किया करो, सोच समझ के। ऐसे जल्दबाजी में फैसला ना ले लिया करो। केहू का अपन सोना चांदी उठाए के ऐसे ना दे दिया करो, बताई देई था। ये आज के हमार नंद चोट्टी नाई हुआ दलिद्दरिन का, हम बहुत जमाने से जानी थे कि कैसे बहलाए फुसलाए के कैसे सोना चांदी ले लिया था। अरे, हमरे ध्याने नाई रहने, तोहरे सबके पहले से हम सतर्क कर दिए होतन। नाई जाने रहन कि तुम्हें फुसलाए ले। सीध कायदे से जहाँ करधन बेचे हूँ हमरे मर्दे के निशानी, सीध कायदे से लाए के धई दियो, नाई त तोहार हम ऊ बुरी स्थिति करब ना, फिर तोहरे घरो नाई तोहार पैठारी लागी। हम अबही, अबही हम नंदुआई के लगे फोन लगाई के सारा बात बताई देबा, नाई तो, ना तो हमार करधन लाई के दई दियो, बताई देई था। नहीं, नहीं भौजी, हम तोहार करधन लाई के दई देबे। इनके लगे फोन ना लगावे ना, हम ना, हमें बहुत मारी है। और ऊपर से ना, हम अपने घरहू में नाई रखी है। उनके लगे फोन ना लगाए भौजी, ना लगाए। हम लाई के देई थे तोहार करधन, तुम्हें हम वापिस दे देबे, ना लगाए। हाँ, तो 1 घंटा के समय है, 1 घंटा के अंदर नाई लाई के दियो ना, तो फोन लाग जाई। फिर ना, ना घर का रह जाबो, ना घाट का। समझ लिहियो। जाओ बुआ, ई कुल करे से पहले थोड़ा सा भी नहीं अपने बारे में सोचियो कि हम ई कुल करब त का इज्जत हमार रह जाई। बताओ ले हाल, ऊपर से जौन कुल करियो धरियो सारा, सारा इंजाम हमरे ऊपर लगाए दियो है। सोचत रहियो कि सासू अम्मा मान जइहें। हमार, हमरे सासू अम्मा का ना रिश्ता जौन बाटे, ओमे बहुत विश्वास है, बहुत विश्वास। सासू अम्मा हमरे ऊपर करत ही और हम सासू अम्मा के ऊपर करी था। और ई विश्वास ऐसे वैसे नाई केहू तूर सकत है। ई विश्वास बहुत मजबूत होइगा। ओका तूरे कत्ती ना दूसरा जन्म लेक परी बुआ, तबे टूटी, ई जान लियाओ। जैसे अपने पतोहियन के समझे ही, वैसे हमरो पतोहिया के समझ लिए ही। तोहरे पतोहिया, हमरे पतोहियन में जमीन आसमान के फर्क है, जानियो। हम अपने पतोहन के प्यार देत है, मान सम्मान इज्जत देत है, और वो हमरो पतोह मान सम्मान इज्जत प्यार मोहब्बत सेवा सत्कार कुल करत है, और हमरन के ऊपर बहुत विश्वास करत। और तोहरे का है कि तोहरे सब गारी गलौज करेलू, झगड़ा लड़ाई करेलू, एक दूसरे से देखे जरत हो, तो उहे कुल हमरे घर में आए रहू, उहे कुल बोवे आए रहू ना, लेकिन बोए नाई पैबो। प्यार के आगे ना नफरत नाई चलत है, तो जान लियो। नंद रानी, नंद तो है, लेकिन रानी कहे लायक नाई रह गए हो। निकर जाओ हमरे दरवाजे से, निकर जाओ, फिर दिखाई ना पाइयो।